लग रहा अंकल जी बड़ा परेशान हो, लग रहा बड़ा कंफ्यूजन में हो, क्या बात है? क्या बताएं बेटा, बड़ा साला सिर दर्द हमारा हो रहा, बहुत चक्कर में है हम आज यहाँ। असल हम रहे वाले हैं उन्नाव जिला के, ठीक है। अब यहाँ कानपुर में घर बना ली, कानपुर में रहे लागे ना। तब जब कबो गाँव में जाए तो अपने यहाँ तो वहाँ के आदमी कहे पछैया हुआ, गंगा पारी आगे, गंगा पारी है। अब कानपुर वाले हमका गंगा पारी कहत हैं, कहत उन्नाव रहे वाले हैं। जब कबो गाँव जाए तो गाँव वाले हमका गंगा पारी कहत यार। हम बड़े कंफ्यूजन में हैं, हम ना मेहरन में रहे, ना मनहिन में रहे, ना हम बीच समझौता न रहि गए। हुआँ वाले हुआँ गंगा पारी कहत, गाँव वाले गंगा पारी कहत, कानपुर वाले हम गंगा पारी कहत। बड़ा साला कंफ्यूजन है। यही तना हमरे कानपुर में हाँ, कहीं पछैया हाँ, क्यों सर पछैया ही बहुत बेकार आदमी होते। अब पछैया पता नहीं साले कहाँ होती, कहाँ नहीं होती। ये बात से लेके हम बहुत परेशान हैं। होत का कि मंधना वाले चौबेपुर वाले ने कहत पछैया ही, ठीक है, चौबेपुर वाले शिवराजपुर वाले ने कहत कि पछैया ही, उनका पछैया कहत। शिवराजपुर वाले बिल्हौर वाले ने पछैया कहत हैं, बिल्हौर वाले इटावा वाले ने कहे पछैया, इटावा वाले फर्रुखाबाद वाले ने पछैया कहे हैं। वो उनका पछैया कहत, उनका पछैया कहत, पता नहीं यार कहाँ पछैया है, कहाँ नहीं पछैया है। को पछैया है यार, हम तो बहुत, यही मारे बहुत कंफ्यूजन में है ना। जो लोग पछैया हुआ यार, हमका कमेंट बताओ कहाँ पर रहत हैं और कैसे रहत हैं, कहाँ पर पछैया रहत हैं।